छेते में बैठी यही आई के, न पानी पी आए, न चाय पी के आए, न बिनौका चली आए, घाम न लागे बहिनी, जुड़ा जुड़ा निराय के चली जाई। एक्को जनी देखाए ना परी। अब बताओ, कौनी विधन छुअल ली थी, बांध दी थी, तो का ये सब जनी ना कहती, जावा लाई जाई, उठवाइन दे बुढ़ियावा के लगे बाटे खेतवा में। ये से इनका सबके मतमारी बा बहिनी। खानम देखा ता मारे दवर के लहराती है, निरे निरे यही में काटी थी कौनी खान। का हमार हाथ गोड़ा ना है, हमरे ना खजुआत, लेकिन का करी, हमें तो करे के बा, करी त ना करी त के करे बहिनी? का सबका तो ओढ़न हियल ले बाटी, हम ना हाल बाय धाने में, हमरे खजुआत है, हमरे उपटियावत है, हमरे हेई होई जात है, हमरे होई होई जात है। भतार काटिन, यस यहाँ हमरे घर एक पतोही है बहिनी, किंचा बनियर पाई जात ही ना, जीव के माकर पा जाई है, बहाना हेरत ही, बहाना, टहल ना करे के पड़े। छुट्टी पाई जाए कौनी न कौनी विधन। संझा के बहिनी खटिया पहुँच जाई थी, तो गोड़े हाथे के पीरा से अंघई ना लागत। क्यों अंघई लागत हुए? कहूँ गोड़ पिराए, कहूँ हाथ पिराए, कहूँ निरा निरा निराई थे खेते में। करिहाँ पिरात पकड़े रहत है। बोला काव करी? केहू से कही तो ना कि बहिनी आओ किंचा हमार गोड़ी करिहाँ दबाई दिया, हमार गोड़वा दबाई दिया। यस यहाँ ये सब जनी हमरे मरे जे मजाल नहीं ना कि एक लोटा पानी हमका कब पूछ लेइहैं। ये जनी है सब जनी बहिनी, ऐसन बाटी हमरे घरे के पतवा। सुन लिया जा भैया बहिनी हरो, तुहूँ जितना यही बुढ़िया के सतावत ही है, ओका हम ही जानत ही। बतावा, करिहाँ बराबर धान बाटे, आवे सब जनी हंसिया लेके दंवरे दंवर काट लिए, त न काट लिए, मोला नाही, कहिए हमरे तो खजुआत है, अम्मा पाती लागत है, चीर दियत है। अरे भतार काटू, तोरे पाती लागत, तोरे चीर दियत है, तो आओ कम से कम काटे रही हंसिया तो उठा लई चले। मोला नाही बहिनी, वहू का नाय सुनती एक्को जनी कि सुनत हुए हंसिया लई जाए, नहीं इस पर्दा के बू बू भई रहा थी। आज चली तो वही लागे बताई इनके जय जनी है। तो वही लागे बैठे बैठे खवाई निकार लिया बा आज हम। मरे बहुत जोर गुस्सा लाग गया, यही जान लियो। अब बताई बहिनी, केहू उठवइया नाहीं देखात है कि केहू उठवइया देखात हुए, उठवा लीत भैया बहिनी, केहू जात होत है। मेड़वा पर की मारे घाम के लाग है, मारे पियास के लागे है, यह माना कहत है बैठ के खूब के रोई, खूब के रोई, इतना हमरे गुस्सा लागत यह है। ऐसे हमार जीव भी आइ गवा ये घर ते, ये मना कहत कि बहिनी घर छोड़ के कहूँ का भागी जाई, भागी। भैया बहिनी, आप सबका केहू का छुट्टी होत है, तो औते हमार हंसिया उठवा देता है तनिका। काउ बताई, हमरे घरे ना पतुआ बाटी हमरे, ना बेटवा बाटे, केहू ना अनाथ हमका कि केहू अनाथ हुए। बूढ़ पुरनिया के सतावत हैं कि हम का बताई, जैसे जान परत सतावत हैं मोर बहिनी कि जैसे जान परत अपना कब बुढ़ावे न करिहे, जवाने रहिहे सब जनी, जवाने रहिहे, कब बुढ़इहे ना। बनवारी के अम्मा का है रोवासी भई बाटी भैया, देखी तो कहीं घमान वमान त नाहीं न, पानी नहीं लेके आए, ले आओ होई त एक लोटा पीन लेती, पियासी हुई है बेचारो। अरे काकी, ओ काकी, का है हंसिया उठावे के बा का? आवा उठवा दी, जा लइके जात हुआ तो। अरे सुखे भैया, चला भले चला आया बेटवा, तोहरा इंतजार रहा भैया। का करी भैया, कब्बे से लखत ही, केहू देखात ही नाही न भैया। बहुत देर से इंतजार करत ही हंसिया उठवावे का। सुखे बेटवा, उठवा देता लइके जाइत। अरे त काकी पतोहियन का कह दिया कर, आवा करे हंसिया त उठा लइ जा करे। दू दू तीन तीन पतुआ तोहरे बाटी, घर ही में सब यहरी वहरी बैठी रहत ही, बतलात ही, कोनो काम धाम ना रह, हरियर घास या जगह बोझ हरियरी तू कैसे लइ जाबू हुआं तक का? आखिर गटई लरक जाए, आवा कने दुई चक्कर में उठा लइ जावा कने। बूढ़ पुरनिया मनई अब तनी दूर तुसे लइ जाबू, थकबू न कहूँ गिर परि जाओ, ओम चला हाथ गोड़ तोड़ के बैठा। बरसात महीना देखा तू गोड़ हाथ ऐसे नाहीं मेड़े पर रुकत, काई परी रहत सड़कत है। अरे बेटवा सुखी, पतोहिया तो सोचती नहीं है आज बूढ़ा मरे बिहान फैलहर होई जाए हमका, वह सब सोचती हैं भैया। पतोहिया कि बूढ़ा मर जाती तो हमें फैलहर होई जात, अपने अपने मन के होई जाइत। मुला यका ना जानती हैं, जवने दिना बूढ़ा मर जाइए वही दिना हमरे ऊपर का गुजरी, ओका ना पता। बस इहे पता बा कि बूढ़ा देख के उनका सबका जरत ही भैया। उनका तीनों जनी के हम देख के जरी थी। बतावा, धान निरावे कहबे कि चला मारे धाने, मारे दमर के लहरात या हंसिया लइके मजे मजे कटाई लिया, तो कहिए कि हमरे तो पाती लागत है, हमरे तो खजुआत है। यस यहाँ भतार काटिन भैया सुखे, एक्कौ जनी नहीं देखाई पड़ती। अब घसिया लइ जाए के ताय कहे के परे, घसिया को ताय ना अउती कि लावा घसिया ता जाई उठाए लाई बुढ़िया छोल काट के धरे हुए, वहू को ताय ना सुनती बेटवा। अब एका मजे मजे हिलत कापत लइ जाब, अब्बे जाब तो गोरू भैंसिन चुआ चुआ चिल्लइहैं दुआरे जहाँ पहुँचन। पानी न पियाए होइहैं एक्को गोरन का कि पानी पियाए हुए। चला ठीक है काकी, लावा उठा दी बोझवा, लइके जा, घामे में बैठी है यहाँ झुरातिन यहाँ, जा घरे पानी वानी पिया तो, नहीं तो मारे पियास के हैं लहसी होबू। हम जानबे ना भैन तू खेते में बाटू, एक लोटा पानी ले आई तो पनन घरा से, हमें पता ही नहीं रही। उ तो हम भाई के खेते जात ही, हम कहीं जाई देखी आई तो धनवा हमार गलियत है कि नाय, नहीं रोग सोग लाग जाए, जल्दी से खेतवा हमहू ना जाई तो जब से निरायन खुरचन। हाँ, सुखे भैया उठुआ दिया, हम लइके जाई घसिया, लइ जाई। एकदम न लइ जाए पाउब तो कहूँ गिराए देबे, किंचा सुहता लेब तो फिर केहू से उठुआ लेब रास्ता में जी मिले। का करी, अब तो तनी बांधे तक तो लइन जाबे। हाँ भैया सुखे, लइ जाई फिर। भले आए गए भैया, नहीं तो ऐसे लखा करित, केहू आवे तो उठुआई, केहू आवे तो उठुआई। काकी, फिर हम जाई खेतवा का, जा तू मजे मजे चली जा। नहीं, नहीं, तू जा बेटवा, हम जात ही, चली जा मजे मजे, अब तो उठाई ले है बोझवा मुड़वा पर का। चली तो आज एक जन भद्दारा ना उतार लेहन, तो हमारा सुपनिया खाना नहीं, भतार काटिन के। आज एक जनी के भद्दारा उतार लेबे, बिना उतारे मानब ना। हमारा सुपनिया खाना आज बदल दिया बापन। जौन ये भतार काटिन अपने अपने मन के भई बाटी। जब तक सीधी यही तबे तक सीधी यही, जो चढ़ाब तक एक जनी के डाल दिया भाई मुँहे में अनछोला अनछोला बाँस। तनी जोर गुस्सा लाग गया कि हम काऊ बताई दी आज बहिनी। चली तो अब्बे बताई आज कि सजई ना मुँहे में आज डंडा डार देहन, तो आज कहीं आज। बतावा बहिनी, का ये सब जनी घास ना लइ जा सकती आगे खेते से? हम कौनो खान मरत जियत मारे घाम के लाग है। चल ना जात है ढर्रा, कि ढर्रा चल जात हुए। हिलत कांपत लइके आवत ही, जान पड़ता है गटई हमारे लड़क जाती है। तना गंभीर बा, अब रास्ता में केहू देखात ना है ना, गिराए दियब त केहू उठाए दोबारा हमें, केहू उठवैया ना मिले। होला इनका भातार काटिन का चितई ना पड़ता कुछु कि चली आवे दुई दाई में लइके चली जाए घास खेते से। होला वनके परसन ताप मा, तो वनके परसन ताप मा झुरान जाती हैं, झुरान। और मोटकी भातार काटी जौन बा, मोटकी, उ सबके दहिने पे बाय, उ सबसे आगे निकरती है मोटकी। उहउ नाही घर से निकसत, ओहू के चूल्हवा छोड़े के नाय मन कहत कि चूल्हवा छोड़ दी। वही ओबरिया में ओलियान रही है तीन का तीनों कि बहिरे चली जाए। ओवनके परिहस मा, तो ओवनके परिहस मा। अपन अपन होई जे, अलग अलग होई जइहें, तो ओही में गिर गिर परिहें, गिर गिर। टहल आटे ना इनका एक्कौ जनी का कि टहल अट जाए। बोला वहीं मिले में है ना, तो वहीं का करें, बूढ़ा जहाँ से मन के अपन लाग पूरे करिहें। ई सोचा थी कि बूढ़ा अपन पूर करें जैसे मन कहे वैसे। का हुआ हमहीं खात ही? सब जनी एका कहिए बहिनी, अब बूढ़ा के पेटवा ज्यादा बा, भारू होई ग बा। सबके एक एक ठोर, दू दू ठोर, तीन तीन ठोर गदियाला सबके बाटे। का केहू के हइये नहीं ना, सबके खर्चा वतरी नहीं है। लेकिन नाही, बूढ़ा ज्यादा खात ही, बूढ़ा के पेटवा ज्यादा बड़ा बा। का करें, एक ताई ना अउती खेत वाली। मसलवा कैसे निहा दिया है इनके तीन जनी के कि बहिनी काहे का जल्दी जल्दी चलतिया है। अरे बहिनी अलग ही अलग, का जल्दी जल्दी न करब तो हमार केहू कह दे। अरे बहिनी काहे धीमे धीमे चलतिया हो, का बहिनी गिर परी, मिले भी यही हो, का हमई के सब मिल जाए? तो ई हुआ तहा बहिन, का करे का अकेले कह दिए, सब जनी करे तो करे, नहीं तो केहू न करिए। ई हुआ था बहिन। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, एतना सामान बनाए के धइ देहु, यस न हुए बूढ़ा आवे तो गरियावे लागे, कुछ बतायो नाहीं रही बनावे का। हमरे तो डर लागत यह बड़की जिज्जी, सही में कहत ही, तरा सामान जौन बनाए बनाए धरे बाटू, बस पहुँच जइहें तो गरियउबे करिहें कि तोहरा खाए लिया चुप्पे से। जान गऊ? का करी बहिनी फिर? का करी, बूढ़ा के डर से कुछ खाबो न करी, कौनो चीज मन कहि दिए तो इतना बूढ़ा के डराई कुछ खाबे न करे। जवन जवन बूढ़ा कहे तवन तवन खाए। 4-5 दिन उनके बिटिया रहे तो खूब नीक नीक बनवाई। अब बिटिया उनके ससुरे चली गई तो कुछ बनउबे खाब न करे का? जब तक बिटिया रही तब तक कहिया बरा आए, तो कहिया फरा आए, तो कहिया सहिंडा आए, तो कहिया कढ़ी आए, तो कहिया रिकवची आए, कुछ न कुछ बनता ही रहा है उनकी बिटिया के। अब उनके बिटिया चली गई तब ससुरे, तब खाना न खावा जाए, वह दाल भात, वह सब्जी भात, वह नून रोटी मिले खाए का, तो ये हमें अच्छा नाहीं लागत। हमार जवन जवन मन के तवन तवन खाब, का घर में कुछ आइए नाहीं ना, सब कुछ बाटे। जान गऊ, तू डरातिया डरा, नहीं बना के खा ले, जवन बचा रही है बूढ़ा खइहैं, का करी? ये बड़की जीजी, तो बिटिया के ताई बनावा आवत रही ना, अपने सबकी ताई ना बनावे दइहैं, देखियो अब अइहैं तो बिटिया जवन कुछ हिया बिटिया आए, मने सबही थोड़ो वही, मने सबही कुछ ना ही बिटिया के आगे वन की, यानी बड़की जीजी। तो बनाएन यही बहिनी, अब तो देखा का करत ही बूढ़ा, जवन होए तवन देखा चाही बा। हतरा ना डरे, इतना डरे तो चोरे के बिल हेर लिए थी मुँह से के, वही में घुस जाई जाके मुसरी बिली में। इनके देखा भातार काटिन के, हियाँ भंडारा चढ़ा बा, भंडारा पेराय दे यही 10 लीटर तेल ना, त रोज कराही चढ़ी रहे, कहूँ कुछ, कहूँ कुछ, कहूँ कुछ। इनके भातार काटिन के बनता ही रहत है, कहियो नहीं ना कि कहियो ना बनावे। या बड़की जीजी, वह देखा बूढ़ा आइ गई, आइ गई बड़की जीजी बूढ़ा। अब का करबू? अरे ललकी, बूढ़ा तब आइ गई, अब का कीन जाए? ऐसा ना हुए बुढ़िया गुस्सानी हुआ है, हमें लागत है। अरे राम राम, अब तो भगवान बचावे ए आफत से बहिनी। का रे मटकी, तू का रोज भंडारे उल्टे के रहत है? पेराय के धई देहे तेलवा 10 लीटर, यही से तू फूके बैठी है हमार सब कुछ। तोहरे रोज बरई पना बनावा करत हूँ, पूरी फुलौरी कचौरी, रोज तोहरे जलेबी और पनीर और मटर छंदत है तोहरे। भातार काटी यही घर में बैठे बैठे खाइन भरे के बाटू कि करायो के ताया हो। बहिरे से लाग मर जर के धई दी, त घर में तीनों माई बैठे बैठे पियलो तू। का कहू बूढ़ा, का कहू? का करी, मन कहत रहा खाए का त हमार। बना डारन त का भवा? जाना अपना खाबे न करिया चिल्लाती हैं। भूखान हुआ जाए और नहा धोए के खा लिया, बनाए दे आई। का चिल्लाती है बूढ़ा टूढ़ा? बड़ा ना भातार काटू, बिहान से ताला मार के जाब घरे में, ताला मार के जाबे। आउब त 1 बजे पउबू, त वही लागे कुंजी, वही लागे खोल के बनाऊ जौन जौन कहबे। चिंता ना करा भातार काटू, जौन अपने अपने मन के बाटू। बहिरे चला, 12 बजे ले बैठा वही खेतन झुरा, त समझ में आवे कि हाँ टहल कैसे हुअत है। जवन धाने के पाती छरछरात तोरे तीन जनी के ना, त वही लागे ना छरछराए, त वही लागे जौन कूच कूच बकतही आवत ही है ना, त ना हाँ ये तोहरे सबके। जे एक आध दिन उपास करबू, एक आध दोपहरा, त समझ में आई जाए तोहरे भातार काटियो नहीं के। बहिनी भवानी के जाए, ई बुढ़िया यही मनई के जीव का लागे, ये दुइना ललकी या दखिनाहिन भातार काटी, ये दुइना नाय बोलती कि लाओ इनहू सब जनी कुछ बोली, हमरे न जिम्मे छोड़ देइहैं, यही मनई के जिम्मे। बतावा बहिनी, अब हम का करी, बुढ़िया बोलती है हमका, का हमहीं अकेले खाई लेबे? बनाई है सब जनी खाइहैं कि ना खाइहैं? भातार काटिन अपना नियरे में निकल जइहैं सेतई मेत में। इनका सबका लड़ाई करी, झगड़ा करी, इनके सबकी ताई हिस्सा लिए ताई बराबर रहिए, बराबर लड़ाई चली हम करी, भातार काटिन की ताई पियला के ताई। अब पहिले थरिया ले ले पहुँची हैं, लावा बड़की जिज्जी, लावा बड़की जिज्जी, दू जनी। का वहरिया का फुसुर फुसुर मुँहा बगलिया का ये करता है रे मटकी भातार काटी? का बगलिया का मुँहा फुसुर फुसुर कई के करता है आय? जवन बोले के समानवा बोल, समानवा हमरे। बगलिया का मुँहा के है बाटिस? अब तोहार भदरवा उतार ली हम आज। कुछो ना, का बोलत ही बूढ़ा, मार तो खोची रहत हूँ।